जी हमार हो, चोखा खातिर रुसल बानी राजा जी हमार हो। हाँ? अरे मोरे मैया रे दादा रे दादा, ई का हम देखी त रे बपई, राती क हमार सोहाग रात रहा, अई हमार मर्द आए बाटे अपने महतारी का गोदी में परा है। हाय रे रमावा, वहाँ हम रात भर अगोरत अगोरत थक गएन कि हमार मर्द अब अइहैं कि तब अइहैं, हमार घुघुटा उठइहैं। हम अपने घूंघट उठाएन और अपने हम सोई गएन, लेकिन हमार मर्द रहा कि नजरे ना आए। और यहाँ देखी तो हमार मर्द हमरे सासू अम्मा के गोदी में परा हिन। रे मोरे राजाऊ, ए हमार बच्चाऊ, मार पुताऊ रे, उठाओ, केतना तू सुतबाओ। हमार लाल, का खावा तू? का बनाए दे हमार राजा जी? ए हमार करिया, उठाओ, उठा, सुबियर होई गए, केतना सुतबा महतारी गोदी में? का अम्मा, सोए दे ना हमें, नींद बहुत तेज के आवत है, सोए दो। अरे हमार बच्चा, उठी जाओ, सुबियर होई गए, देखो केतना दिन निकरी गा, तू अभी तक सूता आयो। उठा हमार पुतवा, देखो हमार गोड़वा पिराए लागा है। सासू अम्मा, गोड़ धरित है। खुश रहा दुलहिन, जीती रहा, सदा सुहागिन रहा। आ दुलहिन, तोहर तो पहली रसोई हुए। हाँ सासू अम्मा, उहे हम आए हन पूछे कि का बनाई देई खाना में, आज हमार पहली रसोई हुए, आप का खाए पसंद करबू? आ मीठा उठा में का बनाई देई? से दुलहिन, हम तो चाहे जवन खाई ली था, लेकिन जौन हमारी राजा जी कहे, हमार जौन बेटवा राम कहे, तौन बनाई दियो। बाबू रे, ए, तोर मेहररुआ आई पूछे का बनवाई देई, ओकर आज पहली रसोई हुए ना, बता लाला का बनवाई दी, का खाबे? अरे अम्मा, कुछ भी बनवाई दो, हम चाहे जौन खाई लेब, आप टेंशन ना लियो। ए दुलहिन, जौन मना कहे जौन बनाए डारो, ओकरे बाद में दोनों जनी से कह दिहु अपने जेठानी लोग से कि थोड़ा बहुत हेल्प करवाई है तहार, अकेले ना भिड़ायु। हाँ ठीक है सासू अम्मा। सासू अम्मा, हमरे इनके गोहरायु का? हाँ दुलहिन, गोहराई। ये कही था कि जाओ छोटकी के साथ है अपन हाली हाली काम बूत करवाई आओ, और जाकर पहला रसोई है तो बताए समझाए दो कैसे का हुआ था। कैसे कि तोहरे दोनों जनी के होते हम चली रसोई के लगे बैठी और बताई समझाई तो बेकार है। तो जाके अपन बताई दो कि कहाँ कौन चीज है, कैसे का करे का, का का बनावे का है, बताई दो। जौन मर्जी का, जौन अच्छा कुछ नीक चीज बनवाई दो मीठ में। अम्मा, हम खीर खाबे। खीर खाबो हमार राजाऊ? हे दुलहिन, सुनत है, जाओ बढ़िया मेवा मिष्टान डाल के खुआओ, बढ़िया नीक का चलाई का, ओकरे बाद में बढ़िया खीर बनाई डारो। आवत बा ना खीर बनावे का? ए दुलहिन बाग, बताए समझाई दो कैसे का हुआ था, कैसे हमरे राजाऊ का पसंद बाटे हमरे बच्चाऊ का। ठीक बाटे सासू अम्मा। चलो छोटका, चलो बताई दे कैसे का बनत है। हाँ, हमरे सबके साथे चलो, मिलकर बनवाए करवाए लिया जाए, आओ। ठीक है जेठानी जी, चलो। ये मझिलकी, आज तो छोटकी के सुहाग रात रहा ना, इनके मर्द बिस्तर पे पड़े के का आके अपने महतारी गोदी में परा हइन। वह तो हमहू देखी था ललका जीजी कि देवरू के रहे चाहे सुहाग रात के बेड पे, आ देवरू परा हइन अपने महतारी के गोद में। ए, ललका जीजी, कैसा बीता हुई छोटकी का सुहाग रात? बड़े बड़े मस्त बीता हुई नहीं? ए बाबू, जा, जा, कुल्ला उल्ला कर आओ, दतुई मंजा, ओकरे बाद में बैठा नाश्ता पानी कर लियो, ठीक है? ऐसे सूते नहीं काम चला था दिन भर। नहीं के जब होता तबे सूता रहा लियो। उठा भैया, जाओ, कुछ काम बूत कर लियो। सूते दिन नहीं कटा था, जाने? ठीक है अम्मा, जाने लू, रतिया के लेट होई जाता सूता सूता, तही से नींद आई जाला सुबेरवा। ठीक है, जाई तो हम बरस मंजन कई के आई था। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। बहुत देश बच्चा देखे, लेकिन हमारे ई छोटके बेटवा के तरे तरे। सही में, सब मेहरारू आई जाता तो महतारी भुलाए जाली ना कि हमार बेटवा हमें नाई छोड़ी, कब्बो नाई। हाँ, हमरे लगे सूती खाई, हमरे थाली में हमरे लगे रही। कही तब आटे का बचपन अभी तक गए नाई है, हमें इससे जब होई तब चक्का रही। हमार बेटवा हमें बहुत प्यार करत, इतना का केहू बेटवा अपने महतारी महात होई जितना हमार बेटवा हमें महात माने जाना था। यहाँ देखा, केहू मेहरारू आई जाता है ना, तो अपन महतारी भुलाई जाता है, इन चीन्हत नहीं कि महतारी केहू। हमार बेटवा देखा, पहिला पहिला सुहाग रात रहा, लेकिन हमार बेटवा हमरा ही लगे सूता रहा। हाँ, मेहरारू लगे नाई गए रहा। ओका मेहरारू से तो जानो कौनो मतलबे नाई है। ये कहा है ना, ये सब आए मेहरारू महतारी भुलाए जात है। और यह देखो हमरे बेटवा के मेहरारू आई गई, लेकिन हमार बेटवा महतारी के नाई भुलाना है। हमार बेटवा हमें बहुत प्यार करत है, बहुत प्यार। बस हमरे बेटवा के प्यार का केहू के नजर न लागे। हाँ। अरे कहा हो देवरानी, तोहार सुहाग रात कैसे बीता? हाँ, हाँ, ठीक। ए ललका जीजी, का पूछत हयू? का ठीक बीती जब भतारे नाई बेड पे रहत हौ, हाँ? बिना भतारे का सुहाग रात मनाई जात है, नहीं जान पाई थे। का कहे चाहत है रे मझिलकी तैं? ये कही तो ललका जीजी कि जब भतारे नाई रहा लगा, तो सुहाग रतिया कैसे मनाई जाई? देवरू तो ठहरे, सास ए छोटका, कवन मेर के तोहार सोहाग रात बीता हो, जवन मेर केहू के साथे ना बीता होई। यहाँ मनई आगे चिकन धरा रहता, बिना खाए जीव मानत नहीं ना। और यहाँ देखो मेहरारू होते हुए अपने माई का पल्लू में लुकान है तोर मरदू। तो वाला गनवा दखिनाही याद आई गए। सही में, छोटकी का दिया हुआ गनवा हमरे याद आई गए। सैया मिलल लड़कैया मैं क्या करूं, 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 कभो न करे निरदैया मैं क्या करूं, सैया मिलल लड़कैया मैं क्या करूं। जेठानी हुआ कि दुश्मन हुआ, बताओ और समझाए का, और हमार खिल्ली उड़ावत है, मजाक उड़ावत है। हमें तो खुद नहीं समझ में आवत है, कुल का हुआ तो समझ में नहीं आवत है। जे हमरे मर्दे के हमरे पास रहे चाहे रहते, हमरे सासू अम्मा के साथे रहे। हम देख तो इहे कुल तंग आए गए। सवेरे से जैसे लात रहा हमरे पैर से नीचे जमीन खसक गए, ऊपर नीचे से आसमान। हमें तो कुछ सोचे समझे क्षमता खत्म हो गई, कुल काव देखी थे। हम सोचे रहन, हमरा दुनिया के सपना रहा, मु सोचे रहन हमरे ससुराल जे हमार पति यस, हमार पति बस, हमार ससुराल यस बस। जहाँ पतिये नहीं हमरे पास, तहाँ कुछ सपना सजाए कवन फायदा है? राती का गोहरावत गोहरावत थक गए, लेकिन हमार पति हमरे पास नहीं आई। आखिर कुल हुआ का है, का हुआ था? समझ में नहीं आवत बा हमरे। कुल का हुआ तो बा? अरे पतोहिया, होई गा रे खनवा, हमार बेटवा भुखान है। हाँ, हाँ, सासू अम्मा, बस 10 मिनट, 10 मिनट में बन जाता तो बोलाई था। ए ललका जीजी, वैसे देवरू लड़कइया है कि लड़का बने के नाटक करत हईन कि सासू अम्मा और देवरू में कुछ घोलमेल तो नहीं बा? अब का जनी दखिनाही उनके दोनों जनी के बीच के बात, अब हम काव जानी, हाँ? अब उ तो छटकिए समझ पाई, हमरे सबके बस का नहीं है। सही कहती ललका जीजी, हमरे इनके का, कहूँ हमरे इनके मर्द हुआ, हमरे इनके तो ठहरे दियावा, नहीं, हमन से कौन मतलब है? हाँ, तब का दखिनाही, चुपचाप हाली से मटर छीलो, ओकरा ने फालतू बात ध्यान ना दे, समझी कि नहीं? हाँ, उ छटकी जाने और छटकी के मर्द जाने, सासू अम्मा जाने, हमरे सबसे मतलब नहीं है, है कि नहीं? हाँ, सही कहती ललका जीजी। ए हमार पटपछना बेटउआ, ए हमार रजाऊ, हमार करेजाऊ, आज तू हमरे लगे ना सूतव। आज दूसरा दिन हुआ तोहरे बियाहे का, जा अपने कमरे में सूत, अपने मेहरारू के लगे, समझो? हमरे लगे जिंदगी भर नाई सूते के तोहर बसर होई जाई। जाओ, अपने परिवार में जाओ। अरे अम्मा, तू हमार परिवार नाई हो, तू हमार महतारी हो, हम तुम्हें छोड़ के कहूँ ना जाब। अरे हमार बच्चा, हम जानी तो तू हमें बहुत मोहात हयो, हम जानी था हमार पुतवा, लेकिन अब मेहरारू के लगे सूतो। देखो, सब कुछ छोड़ के तोहरे लगे आए बा, तोहरे घरे आए बा, तो तू ओकरे लगे ना सुतबो, अकेले सूते, आ? जा ओकरे लगे तू आज सूतो। और एक बात और है, जानत हो, ओकर ना बर्थडे आए वाला है। बतावत रही समधिन कि हमरे बिटिया के बर्थडे 4 तारीख का हुआ है, तो ना हुआ ओकरे कती साड़ी, झुमकी, झाला जौन हुआ त कुल ले आओ। हमार छोट पतुआ हुआ है, वो हम दे डारी, आ? जौन मर्जी जौन हम दियब, खवाई, पहिराई, घुमाई, टहराई, कुल करब। काहे से हमार छोट पतुआ जैसा तुहे मोहाई तो मानी जानी था, वैसा उहुक मानम मोहाब, जानो? जाए के कुल खरीद लाओ, आज से वही लगे तुम्हार सुआवे खाए। अम्मा, हमें तोहरे बिना नींद नाई आवत। अच्छा ठीक है, जब तू कहत है तो सोई जाइत है। हमार बच्चा, जानी था तोहरे नींद नाई आवत, लेकिन वही सुआओ, धीरे धीरे तो आदत पड़ जाई। यहाँ देखो सब मेहरारू कति परेशान रहत है, और तू है कि मेहरारू लगे सुते नहीं चाहे ले। का जानी कौन मेर का भला भाई है तू, नहीं समझ पाई था। एक बार और बात है, ओकर बर्थडे गिफ्ट लाई के अम्मा दे दियो, हम धै उठाई दिया, बर्थडे दिने वका दिया भाई। ठीक बात है अम्मा। ए ललका जीजी, जौन तू देखत है तौन हमहू देखी था। हाँ, और का, कोनो मने हम अन्हरी होई गए हैं का? ए नाई ललका जीजी, हम इहे कही थे कि ऐसा ना हुआ, पटपछने बेटउआ हुआ, तना मानत जानत है, अभी तक चिपकाए रहत ही, अपने लगे सुताए रहत ही, अतना मोहात है, रजऊ रजऊ करे लीन, ऐसा ना हुआ कुछ धन धर्म ई छटकी पतोहिया का अपने उठाई के दे दिए, हमरे सब कही तब आवाज का ठुल्लू पाई। बात तो सही कहती दखिनाही, ऐसा ना होए बुढ़िया सारा सामान उठाए के वही के दे दे जौन कुल धरे उठाए ही। धन दौलत में तो बंटवारा चलो होई जाई तीन हिस्सा, लेकिन जौन अंदरे अंदर धन धरम धरे ही, उ कुल उठाए के अपने पटपछना बेटउआ पतोहिया के दे दे, तब का हुई, का हुई, हम नहीं समझ पाई ता। बहुत यस मन तो जनता ही, आज तक जब से हमरे आयन देखी त तब से कही त ऐसे चपकाए रहली सीनावे से। काव खाबे, काव घूमबे, कहाँ घूम टहरबे, काव लेबे, काव तोका घटा बढ़ा कुल। यहाँ हमरे सबके जिंदगी में नहीं पुतिन कि काव घटा बढ़ा है, काव चाहे, काव नहीं। और देखो, बर्थडे के तैयारी हुए ला छटकी पतुआ का। देखो, इहो कहा देबा कि जाओ आज से सूतो। अरे कल्हियान आइ सूतिन, हँसी मजाक खिलखिली हमरे उड़ाइ दिहन, तब आज देखो, आज सूत जाई तब तो हमरे से कही खिलखिली हँसी मजाक उड़ जाई। नाहीं नाहीं, कुछ तो करे के पड़ी, कुछ तो करे के पड़ी। दखिनहा, जैसे दोनों जने के बीच में दरार रहा, ये लोग एक साथे न सूता न बैठा, और ई मटकी के ना हमेशा हमेशा के घर से भगाई दिया जाए, काहे से कि न रही बाँस न बजी बाँसुरी, पति पत्नी के रिश्ता खतम कइ दिया जाए। अकेले रहें देवरू, अकेले का कइ लिहैं धन धरम लइके, हाँ? जब उनका मेहररुए नाहीं रही तब रड़ुए रह जइहैं, तो सारा धन धरम हमरहिन के होइ जाई। ऐसे अच्छा है कि जैसे दरार है छोटकी दिल में, तैसे दरार और बढ़ाई दिया जाए। कुछ ऐसन चाल चल ला जाए ना कि ओकर शक ना कहीं तबा हकीकत में बदल जाए। ओकरे में उ खुद ब खुद इनसे हमेशा हमेशा के लिए दूर होइ जाए। बात तो सही कहत है ललका जीजी, ऐसन कुछ तो करही के परी कि हमरे सबके हुकूमत चलत रहा और चलते रहा जिंदगी भर। ई देवरू लड़कइया बना रही तो लड़कइया बना रहे जिंदगी भर। हमरे सबके पैर के नीचे का धूल रहे धूल। हमरे सब ये घर का रानी नाहीं महारानी बन के रहा जाए, महारानी। एकदम करेक्ट बात कहे दखिनही। चलो पहला पड़ाव अपने प्लान के चालू करा जाए। चलो चलो छोटकी के पास चलो, ओकर कान भरे के चालू करा जाए। चलो चलो ललका जीजी। बेचारी हमार पतोहिया का सोचत होई कि हमार पहला सुहाग रात रहा, बेटवा केतना कहन जा बेटवा जा बेटवा, लेकिन ई बेटवा हमार इतना शर्मीला है कि का बताई। हाँ, हमरे ही लगा सूती, कही नाहीं अम्मा हम नाहीं जाब, अच्छा बजाई तो बस पता नाहीं कब सूत गए हम, हमरो आँख लाग गए, मुँह सोई गए। और देखो सुबेर होइ गए। चलो खैर कौनो बात नहीं, कम से कम आज तो जाई लगा। हाँ, नहीं के जाई नहीं तो कैसे नाती नतवर का मुँह देख पाइब। हाँ, नहीं के, ई तो कही तो आए, बड़ा होइ गए लेकिन दिमाग तनी भर एक रत्ती के नाहीं बाए। हम कहन तनी याद रखे, भुलाए ना, बताई देत है। ठीक बाटे अम्मा, तू टेंशन ना दियो, हम याद रखब, जाई तो गिफ्ट लेके आई तो है। हाँ, गिफ्ट लाइके हमें दे दिहो, ई नाहीं है कि ले जा कहीं पकड़ाई दो, आज ओकर बर्थडे नाहीं है, 4 तारीख का, 4 तारीख के सरप्राइज दे दियो, सरप्राइज। ठीक बाटे अम्मा, देख अम्मा, अच्छा लागत बाटे ना? हाँ, सुंदर लागत है ना? पसंद आए कि ना आए अम्मा तोका? ए, हमार रजऊ, हमार करजऊ बहुत सुंदर बाटे, बहुत सुंदर। सही में तू बहुत प्यार करत है, बहुत प्यार। अम्मा ते सास सही कहत है, प्यार तो हमहू बहुत करी थे, लेकिन का है ना कि बहुत हमरे शर्म लागत है, बहुत शर्म लागत है अम्मा। कुल हमें कुछ शर्म लिहाज नाहीं करे के चाही, जानो? शर्म लिहाज कुल छोड़ो, कुल नाहीं देखे के चाही। जवान भया तू, जवान। शर्माबो तो ऐसा कैसे काम चली? तनको ना शर्म लिहाज रखो अंदर, समझो कि नाहीं? ठीक है अम्मा, जैसन तू कहा ना शर्म लिहाज रखब अब, ठीक है? बताऊ रहा बेटवा, देखो, पतोहिया ऐसे खुल के कही तोसे कि I love you, I love you हमारा राजा, I love you. सच्ची में अम्मा, तब हमहू खुल के कहब, I love you हमार करेजा, I love you. तो दादा हमार बेटवा समझदार होइ गए। देखा, देखा छोटका, जौन ओहिना सोचत रही हमरे मजा लियत है ना, मजा नाहीं। किए नाहीं हँसी ये लोग के रिश्ता पे, किए नाहीं हँसी। मने बेटवा और महतारी का ही रिश्ता, छी छी, नाजायज रिश्ता। हमें तो थू आवत है ई रिश्ता पे। जब से हमरे आए ने डोली कहार चढ़ के, तब से हमरे ई कुल देखी था, लेकिन अखिया मून लिया था देखी का, का करी हम। लेकिन हमरे नाहीं जानत रहिन कि सासू अम्मा तोहरा जिंदगी खराब कइ दे रहे। जब इहे कुल चलत रहा दोनों महतारी पूत में, तो का करे तोहार बियाह करिन तोहरे साथे, काहे तोहार जिंदगी खराब करिन? ये देखा था ललका जीजी के गिफ्ट पे गिफ्ट दई जात है, और सासू अम्मा के देखो पूरा बार उज्जर होइ गया रहा, लेकिन पेंट लगाए के घूमत हई। और देखती हूँ ना, काटी पहिर के घूमत हई, काटी। आही रे मोरे मैया रे दादा रे दादा, जवान बेटा के सामने कैसे कट्टी पहिर के घूमत है। अरे ये ठहरी सहेरी और बेटवा के अपने बस में किहे हैं, अपन जिस्म दिखाई के। हाँ, हट्ठी कट्ठी बनी है ना। और हाँ, जानो ससुर जी है या नहीं है यहाँ, वही का फायदा उठावत हईन सासू अम्मा। हाँ, वह नहीं पावत हईन मर्द तो अपने बेटवा का भतार बनाए घूमत हईन। छी, छी, छी। हमें तो कहत लाज लात जात तोरी सासू अम्मा के जय हुए। का जनी कैसे बेटवा के साथे चक्कर चलाए पावत ही। जेठानी जी लोग, ई कुल का होत हमरे साथे? हम कितना खाओ नहीं सोचे रहनी घर के बारे में, अपने ससुराल के बारे में, पति के बारे में, सब कुछ हमार सपना चूर मूर होइगा। हमें बहुत दुख पहुँचत है कुल देखी का, कुल सुन का। अपने काने से सुनी तो अपने आँखी से देखी तो जौन हमरे विश्वास नहीं परत। कुल का हुआ था? छोटकी, हम तोर दुख समझ सकित है, जानी तो तोरे विश्वास नहीं होत है, लेकिन विश्वास कर तैं, विश्वास कर, हमरे तोसे झूठ नहीं बोली था, सच कही था, सच। हमरे जाने होत ना कि सासू अम्मा तोसे बियाह करे चाहथिन बेटवा के अपने, अरे तोका बेटवा बियाह कई के तो कैसे छुट्टा छनिंदा छोड़ दिया ही, आपन तो काम चलौते हैं ना। कही तो बाय कि हमरे कान काहे कुल कहत बहुत अजीब लागत है, तोरे सथवा हुअत हो तो कितना तोरे अजीब लागत होई, लेकिन विश्वास कर मान, सच्चाई जवन बाटे घर का, इहे सच्चाई है छोटकी, इहे सच्चाई, एका स्वीकार कइ ले। हाँ छोटकी, अब जौन हुए के रहा तौन होई गा, बियाह शादी तोहर होई गा, अब का कइ सकत है तू? अभी सच्चाई साथे तुहे जिए के परी, घुट घुट के रहे के परी घर में। हम तो सही में तोहार दुख देख नाहीं पाई था छोटकी, लेकिन अब का करी, का करी, कैसे देखे के परत है। ए मझिलकी, काम बनी गए, बनी गए काम। हाँ ललका जीजी ऐसन जाल बुनी हूँ ना कि वो चाह करके भी जाल से नाहीं निकर पइहैं। कि कैसन सीन दिखाई दिया गवा गया ना कि आखिर वो हमरे सबके बाती विश्वास कइ लीस, कइ लीस। यहाँ ससुइया हमार केतना मरत बा करे लिए, और पतोहिया के मन में हमरे सब तो इतना भरम डाल दिया गवा गा, इतना कड़वाहट डाल दिहन, ऐसन चीज डाल दिया गवा गा कि वो सोच सोच के पगलाइ जाई और पगलाइ के घर से भाग जाई, और कुछ नाहीं होई एकरे साथे। फिर दखिनाई हमरे सब राज रचा जाई राज। कुल का हम देखी ताई, कुल का हुआ था? बाप रे बाप। यानी कि हमें सिर्फ ये घर के छोट पतोह और समाज के लिए बनाए गा, घर के लिए नाहीं, नाहीं हमरे मर्दे के लिए। हमार मर्द तो कहूँ दूसरे जगह मुँह मारत हो अपने छीछी महतारी के साथे। का कैसन रिश्ता है दोनों जने का? महतारी और बेटवा के रिश्ता का कहीं तबाह कलंकित करत हिन। ऐसे रह जाई तो महतारी बेटवा के रिश्ते पे विश्वास ना करी। जा, जा, ऐसे हम सोचे ना रहन जिंदगी में जौन हमरे साथे हुआ था। हे जी, आप काहे रुआवत हयू? का होइ गया, कुछ बात है का? कुछ तबीयत नाहीं ठीक है तहार? हाँ, हमार तबीयत नाहीं ठीक है। हमार सर दुखात है और हमरे थोड़ा घबराहट सा होत है, इससे कुछ बेचैनी सा महसूस होता है, न ते हमें नींद नाहीं आवत है। देखो, ये अम्मा सहिए कहा थी, दीन दुनिया संसार छोड़ के हमरे लिए आए बाटी और हम देखो अम्मा के लगे काल सोई गए, हम बहुत गलत करेन। हमें यहाँ रह के देखे भाले चाहिए न, और हम अम्मा के लगे सोई गए, बहुत बड़ी गलती करेन। आज तो हम यहीं सोइब और इनके देखा करब तबीयत पानी। हाँ, ओकरे बाद में फिर जब बर्थडे होई तो अपन बर्थडे के बाद ही कुछ थोड़ा 2-4 रोज में इनके तबीयत भी ठीक हो जाई, तो फिर कोनो बात है, लाओ यहीं सोई जाई था। हे जी, कहो तो दवाई ले आई तोहरे लिए, हाँ? नहीं जी, दवाई के जरूरत नहीं बा, हम ठीक है। अच्छा ठीक है, कौनो चीज का ही जरूरत पड़ी तो हमें बतायो निसंकोच होई के, ठीक है? हम यहीं हैं। ठीक बाटे जी। आज का बात है, ये तो हमरे कमरा में आए के सूतत है, आज ना अपने महतारी के पास सूती है। हे भगवान, ये कुल का हुअत बा, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। जेठानी लोग हमार कहत हिन कि इनके दोनों जने के बीच में चक्कर चलत है। अगर चक्कर चलत तो ये हमरे लगे आए काहे सुततीन? लेकिन जौन उ कुल देखिन, वो झूठ भी तो नाहीं हो सकत है। ये उनसे कहे बहुत प्यार करी थी, वो उनसे कहे बहुत प्यार करी था। ऊपर से गिफ्ट भी देत रही और सासू अम्मा कही हुलिया, ई बर्ताव कुल देख के कुछ समझ में नाहीं आवत हमरे कुल का होत हमरे साथ है। फिर यह सोची थे कि कहूँ जेठानी लोग ना हमसे झूठ बोलत हुए, हैं? ऐसा ना हुए कि कल इनका तबीयत ना ठीक हुए तो वही नाते ना सोवा हुए हमरे लगे। हम कही तो है कि ऐसा बीच राह में फंस गए हैं, ना हम यहाँ जा सकी थे ना वहाँ जा सकी थे। हम कहाँ जाई तो जाई, कुछ हमरे समझ में नाहीं आवत है। यार, हमारा एकदम घबराहट बाटे, मन नाहीं लागत है कहूँ हमार। यहाँ हमार बर्थडे आए वाला है 4 तारीख के, केहू कौनो खबर नाहीं है। और तो और दूसरे के छोड़ो, हमें अपने मर्दे के हमारे नाहीं खबर है कि हमरे मेहरारू जन्मदिन आए वाला है। यहाँ हम कितना सपना सजाए रहन कि हमरे बर्थडे पे सोई वसोई, ऐसन करिए, वैसन करिए, हमार मर्द हमार हाल चाल नाहीं ले वाला है। बर्थडे तो दूर के बात है। हे भगवान, ई कैसन जिंदगी दिया है हो तू हमें, जो ना हम कुछ समझी नाहीं पाइत है कि का करी, का नाहीं करी, कुछ हमरे समझ में नाहीं आवत है। तू ही राह बनाओ, तू ही राह देखाओ, हमरे तो कुछ समझे सोचे के क्षमता कुल खत्म होइ गा है, खत्म होइ गा है। ले खा, ले, जल्दी ते हमरे हाथे खा नाहीं लेते ना, तभी तो जीव नाहीं मानत। ए अम्मा, तो तोहरे हाथ में स्वाद नाहीं है, तोहरे हाथे जल्दी खाइत नाहीं, तो हमार पेट नाहीं भरत। आही से हमें अपने हाथे खवावा करो, बस हम ये जानित है। हाँ दादा, ठीक है, तोहार पेट भर के तो जाना दुनिया के पेट भर के। हाँ, जब बैठब खाए, तैसे थरिया में आई जाई हमरे खाए। अलग थरिया तो लई नाहीं सकत है कि लाओ अलग थरिया में खाई लेई। अरे अम्मा, तोहरे होते हम जाई दूसरे थरिया में खाई, हाँ? हम एक्के थरिया में खाब, जानो? हम तोहरे ही थरिया में खाब, मैं तोहरे ही थरिया में नीक लागत है। देखियो, देखियो देवरानी, देखा।